जा बाबू, चुप होइ जा, ना रो, ना रो बाबू। अरे दुलहिन, ए दुलहिन, आओ ना, बाबू बहुत रोत है, छुपवा लइ जाए कि छुपात नाहीं है। ई दहिजरा क पूत बड़ा रोना होई गे, बड़ा रोना होई गे। जब देखो, जब देखो, चें प्यां लगाए रहत है। यही से हम एका गोदी नाहीं लेत है। यही से कही तो अपने माई लगे चपका रहो तुम भैया। हाँ, जैसे लियो जैसे चें प्यां शुरू कर दी है। हाँ? दुलहिनिया, का करत ही? सुनात नाहीं तोरे? ए, का भा अम्मा, काहे चिल्लात ही? बर्तन धोत रहन। केन धोई ली तब जाई? लियो, हले अपने भतार का संभारो तो बर्तन बाद में धोयो। कछुआ के धई दीन है। हैं, नहीं तो आधा घंटा में, आधा घंटा में हमार कुल कुल करम कर ढारी। चुपान तो है अम्मा, कहा थी रोवत है। भौजी ने तो तुम्हें देख के चपाई गया, वही के चिल्लाते रहे। अरे ले जाओ। अले ले, मेरा बाबू, मेरा सोना, मेरा हीरा, मेरा हीरा मोती, नहीं रोता मेरा बाबू। चलो मैं तुमको लोरी सुनावती हूँ, मैं तुमको लोरी सुनावती हूँ, मेरा बाबू नहीं रोता है। जा भैया, तोहार अम्मा तुम्हारे लोरी सुनइहैं, सुन के सोई जाओ, हम्मा परेशान करे जानत हो खाली दादी का। चंदा मामा दूर से, पुए पकाए पूर से, आप खाए थाली में, मुन्ने को दे प्याली में, प्याली गई टूट, चंदा मामा गए रूठ। अले ले ले, मेरा बाबू है। ये अम्मा, हले सोई गए। अब वहीं अपने लगा सवाई लियो, हम जाई धोए ली बर्तनवा। सोई जा बाबू, हम जाई बर्तन धोए ली। भैया बहिनी लोग, तब तक सत्यार बैठी, तब तक एक ठो सोहरवे गाई। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो ललना, लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो ललना, लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। सासु सुहागिन बड़ी भागिन, अन धन लुटावेनी हो। हो ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। हो ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। का करी भैया बहिनी लोग, अब अतना सांस वांस नाई चलत, बूढ़ पुरनिया होई जात, सांस वांस नाई चलत। पहिले चलत रहा, अरे एकदम सुरमा गावत रहन, गाय देत रहन तो सब खुश होई जात रहा। अब सांस फूले लागत है, जवन कहा है ना, समैया समैया पहिया कुलिया नीक लागत है। बुढ़ाई जात तो शरीर में ताकत नाई रह जात तो कौनो काम धंधा नाई हो पावत। अरे हमार बहिनी, ई का हम देखित है? ई हमार मोटकी बिटिया बा हुआ का, कि हम सपना अपना देखित है? का अम्मा, अब तू इसे दिन दिन नहीं पहचान पाइबू कि हम मोटकी होई कि केहू और होई? अरे नाही हमार बच्चा, हम यह सोचन कि कैसे हमार बिटिया आई गई, ई त पैदल जमायु ना आया है, कैसे चली आई बिना बताए? आवत रहली तो फोन वोन कइके आवत रही, आज पहली बार कैसे बिन बताए? अरे अम्मा, यही जोन गौरा बजरिया है ना, वहीं गए रहन, तो हम सोचन कि हमार नैहरवा यहाँ से नजदीक बा, ससुररिया दूर बा, तो काहे न जाई अम्मा, खाल चाल ले आई, यही से चली आयन और मिल भेटाई ले बाबा, चली जाबे। ठीक है बिटिया, चली आयु, कब से हमें मोह लाग रहा, जब से तुका विदा कियन तब से कहित बा ना, घर वरा सून लागत बा। हाँ? अरे अम्मा, भौजी कहाँ है? आई बेटवा काहे यहाँ निखरा है, सब आई रही हैं। बिटिया तू बैठो, हम बलाई थे दुलहिन का, पानी नहीं लेके आवा थी। आई बहुत रोत है दहिजरा पूते, बहुत रोत है, मारा कहीं सब आई रही हैं। दुलहिन, ए दुलहिन, देखा का किया है, तनी पानी वानी ले आवा तो। नाही भौजी, पानी वानी ना पीबे। दरअसल अबही पानी बजरिया में पी के आए हैं, चाय पकौड़ी बनाए ला भौजी, चाय पकौड़ी खाए ले फिर चली जा। चाय पकौड़ी तो खाए तू आवत हूँ, घर तो अपने बनाए खाए नहीं पाती। चल दिया टांग उठाए कि चली भौजी से चाय पकौड़ी बनवाए के ले ले आई तब आई। ए दुलहिन, तनी वही बेसनवा धरा बा, पकौड़िया छान लाओ, चैया बनाए लाओ। हमारी बिटिया तनी दूर से आ है, हमसे मिलत त चैया पकौड़िया बना के खाता, पानी नाई पीता। अरे पानी पी के आई ही बजरिया में, लाओ दुलहिन। ठीक है बाटी अम्मा, लाइत बा। आय अम्मा, अब भौजी खाना पानी तोका सही दिया थी, चाय पानी बना दिया थी, कौनो दिक्कत तो नहीं करती, नहीं काम वाम करवावत हुए? जब से हम गए ना, हमरे यह चिंता लाग रहा था कि का जनी हमरे अम्मा सुकून से खनवा पोछत ही आए भौजी कि नहीं पोछत ही आए। अनाही बिटी, बुराई का करी, जब से तोहरे सब गई है ना, तोहर भौजी बड़े सौकेरे जागत ही, और उठ के चाय बना के दे दी है, खाना दे दी है, दतुइन लाके हमें पहले पकड़ाई दी है, दतुइन कर लेब, तब चाय पी लेब, खाना खा लेब, पानी भर देती, बाल्टी भर देती, नहाए लेते, कपड़ा धोए देती। बिट्टी कौनो बुराई नहीं, खाली ये लड़का खिलावत दे देती। आई दहिजरा पूत हमरे लगे रहता ही नहीं। बस अम्मा, हमार चिंता दूर होई गई। इहे चिंता में दिन रात हम रही, कसम से कही तो हमरे नींद ना आवत रहे। नाही बिट्टी, एकरे लिए निश्चिंत रहो। अरे जीजी, ले आ चैया पकौड़िया खा ले। ले आ जीजी, चाय पकौड़ी ले आए, हले पियो। लाओ भौजी, धन्य हो भौजी, तारा जैसन भौजाई आ पतोह सबका मिले। धन्य हो भौजी, धन्य हो। सही बताई तो हम अम्मा से तोहार बड़कई सुन के खुश होई गए एकदम से। भगवान करे सबका ऐसे पतोह दे भगवान।